हाँ। काम अपने सबका होइ गया, जान ले, बहुत बड़ा काम होइ गया अपने सबका। एका मान के चलिया। यहीं रोकते हैं, इनसे पूछ लीन जाए। हाँ, भैया, पूछ। कहो, हे भैया, भैया, झगरू क घरा कौन आटे? का कहता है? झगरू, झगरू क घरा कौन आए? कौनो काम है का भैया? अरे, वहीं चौराहा पे गए, बताए हैं। अच्छा, अच्छा भैया, अरे हमरे घर आ, हम ही नहीं झगरू। चला, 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 बैठा। अच्छा, हम जाने बियाह कहाँ, आओ, आओ, हाँ। आओ, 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 चलो, बैठा, आओ, अरे, आओ, अरे, खाली भैया, ऐसे भैया, भैया, बैठा। उतरा भैया। बैठा, बैठा, बैठा भैया। हरे राम। भैया एकदम आराम से आ गया। हाँ, हाँ, कौनो दिक्कत ना भे, ठीक ठाक है, सब पहुँच गए। यही चौराहा पूछे के पड़ा बस भैया। अच्छा, हाँ। डायरेक्ट यानी घरे आई गया। हाँ, डायरेक्ट तोरे घरे ना आई गया। अच्छा, पानी वानी लाई पी लिया। हाँ, अबे पानी वानी वो चौराहा से पी के आवत ही, बैठा तू हूँ। हाँ, हाँ भैया, कहाँ जानता है ये पानी वानी जहाँ भी आता है कर जात, समझत ही। बैठा? बैठा। का भैया भयकरा? सब बतावत ही, रुका पहले बुलावत ही। अरे, रहा देते हैं, देखे ही हम उनका। अरे भैया, भैया, पैर छुआ भैया। ठीक है, तो इनका भेजा अब। ठीक है, चला अच्छा, फिर तू चला, हम बतिया के सब बतावत ही। हाँ, हाँ, ठीक है, भेज दे इनका। जानता है? हाँ। व्यवस्था में हाँ। ऐसा कौनो चीज आना जोन हमरे घरे ना आना। अरे काव, काव है? अरे भैया, जानता है, इहो जोन देखता, बहुत जल्दी एके जानता है, ई सरकारी नौकरी पावे वाला है। पैसा 5 लाख रुपया रेडी करे ही, दे देब, कहूँ लाग जाए। ओकरे बाद हाँ, पैसवा दे दीहे तो नौकरिया तो मिल जाए। ओकरे बाद दू दू ट्रैक्टर रहा है, 10 बीघा खेत है राजू, कम से कम 40-50 ऐसे रोडवे पड़ा है यार, फुट जमीन, मतलब छोड़े ही मार्केट बनवाए के 50 फुट के। हाँ, हाँ, जोन देखो बन नइकी बनिया, वो हमरे आए राजू। ट्रैक्टर दू ठी, अबे जल्दी में ट्रैक्टर लेहन और पूरा मतलब मान के चला घरे दुआरे में दू दू ठी एसी लागा हर कमरा। तोरे सबके जानता है, आए जे दिक्कत है ना, कौनो सामान नहीं देबा, हर कमरा एकदम वीवीआईपी सारी व्यवस्था है। मतलब कि चौकस व्यवस्था रखे है। एकदम नंबर एक की व्यवस्था है। चार अरे चार पिछुआ? हाँ? ये पिछुआ? अरे यो अपने आए का तो हम जानता है, दिखाए सरकारी कॉलोनी उलोनी कैसे मिले, लाख 2 लाख रुपया कॉलोनिया मिल जाए, सरिया बनवाए ले राजू, एका दिखावे भी ना बनवाए, ये सब फर्जी दिखाता, खाली फोटो खींचे के रखे बस। घरा हमार वहरिया आवा जोन देखा, वो दिखावा दिखाता है ना, वह दूसरा तीसरा तल्ला देखा दिखाता है, वाह, हुआँ जोन लाइटिया जलती है, देखा वाह। ऊ देखा पूरा प्लेटवा लाग है सौर ऊर्जवा के, ऊ आया अपन घरा। रे हाँ, मोरी माई, ऊ। सब लाग है। अरे राजू नहीं के 16 ठी प्लेट रखवाए ही। देखा था भाई करा। अरे अमीर आदमी है गाँव के। हाँ, एक लंबा चौड़ा खड़ा। भैया दूसरे तीसरे नंबर पे आवत ही। दूसरे तीसरे नंबर पे। अब यही बियावा पार कर ली यही के तो अगले सलिया लेऊ वाला ही, एको चार चक्का बड़े लेवल में लेवइया ही। व्यवस्था है सब, अब बियाह पहले ना लेवा होता है, कहूँ बियाह मिल ना जाए। पहले ले हो। कहा था, बियाह मिलू सब। देवैया तो रहन इनका हम बियाहवा मा, बड़ा वाला गड़िया। अब तू देव हमरे सब, सब तू बड़ी गाड़ी जोन चाहत हा तू, हम ओका देव। मांगब ना जोन इच्छा जेके नहीं, नहीं, बिना माने इनका इतना तेज दे दीन जाए, ये नहीं याद रखिए, जाना? हमरे किया बिना मांगे न दीन जाए। हाँ, देत ही इनका, लावत ही। अरे अब बहिन, रहा दे, चेका ना दे बहिन। अरे सगुन आइत है साहेब, सगुनवा दे दे इनका। दे दे, दे दे। लावा, ये लावा था। ले साहेब। का वो डेटा उटा लिखबा का भैया? अरे अबे लिखब, लिखब। साहब। बैठा, बैठा, बैठा। या बा एक झिंगुरी काट दे के जोन या कॉलोनी है, काट के हटावा। अरे हे भैया, हे। काट के हटावा साहब। काट दे। हाँ, हटावा एका। ये तो है ना? हाँ, हाँ, या यही वाली है। अरे साहेब, ई का कह दिया है? ना। साहेब गद्दारी है, साहेब बहुत गरीब आदमी है ये साहेब। गरीब, हाँ, यार। आदमी है, ये क्या यार, ठीक है। ये हमारा राज है, यही टाइम आवा रहे ना, काम होइगा साहब, चला। ये नहीं, सबकी वजह से नहीं, पूरा सरकारी धन खराब होइ जाता। धन छोड़ा, बेचारे जे पात्र है, उन्हीं संगे चल के वहू के ना होत है, इनके जैसे वजह से। चला। पूरा सोलर पैनल लागा है, 18 ठी प्लेट लागा है। चल साहेब, चला, होइगा है काम हमारा। कॉलोनी चाहिए। साहेब, चला। चल, आवा। गाड़ी उठा। बड़ी दुर्दशा है।